अच्छा, ऐसन करो ना, फटाक से दोनों जने उतरी जाओ, नाहीं तो जो तीनों जने साथ में मोटरसाइकिल लेके गाँव घुसरब, तो जरूर सब सक्काए जाई। अरे बाबू, तनिक थोड़े दूर और घुसकाई दे, तब उतार। हो देखो, तनी सुनो दतुला बुआ का, सुनत ही जो छल्ला बुआ, मने पगलान ही। तहार अकिलिया कम काम करत है का हो साइत? अरे क्या यहीं देख लिया था, तनिक भर और घुसका दे, तो ही उतर जावा जात। मने बताओ, अब जो तीनों जने को देख लिया साथे ना, तो अभी लिखा पढ़ी करवाए के जिलवा पर से लौटा जात है। तहाँ तीनों जने वहाँ अंगूठा लगा लगा आवा गा है, ई होइ जाए इन्हीं तीनों रहा हुइहैं गाँव। ई तो हइये है, जुड़ते सब आज के दिन तारीख जोड़ के कहि दिए, इन्हीं तीन जने गाँव से निकरा रहे। अरे दादा, अरे हो देख रे चिरकहवा, हो देख भौजी ओजी आवत ही। अरे बाप रे बाप, ये दतुला बुआ, तनी तू उतर जाओ तो, जुगुर छल्ला बुआ बैठी रहे दो, तब अब कौनो न कौनो बहाना मारब। कहि दिहे कि गए रहन जुगुर छल्ला बुआ बार स्ट्रेट करावे और दतुला बुआ गए रहे अपन दवाइया आने, सुई लगवावे, सुई लगवावे कहे रे, दवाई नहीं। हाँ तो एक चीज बताओ, तू तो सुइयो दवाइयो दोनों कहत हू। नहीं, सुइये कहे, कहि दे पेटवा थमन नहीं रहा। अब कुल तू कहो। दलितरी ने सस, इनके लोग कुलवरिया छुछुआली, मने ऐसी के कहे रहा कि ऐसी इनके लोग चली आवे। हाँ, एक एक राह हेरे रहती। इनके लोग कहे गाँव में गली गली घास हेरा। का हो भौजी लोग, ऐसे निहारत ही जान परत है कि मने कौन इतना गुनाह कर दिया है? देख तेरी चिरकहवा, अरे दतुला क तनिको ढंग नाहीं है बोलक, पहले में टिभोली बोल दी। हाँ, अपने जना मान हो जाती। तू ही कुछ बोला जुगुर छल्ला बुआ, तनी सुतार तो, नहीं तो दतुला बुआ पूरा टॉपिक पकड़ा दी है। अरे भौजी लोग कहाँ? अरे बहनी कुछ ना, यह जात रहन टिकुलिया किहाँ। अरे बाप रे बाप। अरे हे चिरकहवा रोक रे। अरे तू बउरान हो, हम का रोकी? हाँ, मने देखो पगलान ही। अरे क्यों ऐसे रोक पाई? अरे दादा, ये अब का भाई? अब इनहू लोग कनिका टिकुलिया किहाँ जाए लागी। अरे कुछ बातचीत ऐसे कह के घुमा फिरा के घर तक ना जाए दियो। सही कहती दतुला बुआ। अरे अच्छा ठीक है, बतुआई पहले तब तो। अरे भौजी लोग, का करे जात ही टिकुलिया किहाँ? इतनी हरामी ओकर महतारी ही हरहटिया, तोहरे लोग के तो और वैसे झूठे झूठ व्यवहार कन के बनाई हूँ। अरे मने कई रोज होइगे टिकुलियो नाहीं देखात ही, हमरे लोग के साथे घासिक जात रही, ताड़े वाड़े रहत रही, दिन में तो लई जा वहीं काटा जात रहा। हाँ, अब ओकर भौजियो नाहीं निकरत ही तीन रोज से, नाहीं तो ओकरे भौजी के लेके चली जाल करत रहन काटे, अब की तो ओकरे माई के लेके टिकुलिया के चली जात रहन काटे। हाँ, तीनों जनी में से केहू ना केहू हमरे लोग के साथे जरूर जात रही, तो हमरे लोग का मन लागत रहा जानियो। ना जानी का होइगे, तीन रोज से केहू जाते नहीं, तो हम लोग कहला अपने चली खबर ली कहाँ ही। अरे तोहरे लोग तो औरे छुछुआत चली जालू, आई छुछुआत तोहरे लोग का हियरा कि चलो काटी आई। हाँ, ई तो बात सही है हो भौजी लोग। हाँ, ई तो दतुला बुआ सही बात कही। आखिर जैसे तोहरे लोग जात हो, तो उन्हें ना आओ चाहिए तोहरे लोग का हियरा। का तोहरे लोग पहले छुछुआत चली जालू? बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, तोहरे लोग का ई आदत नाहीं निक लागत। हाँ, तो है। ई काहे इनके लोग खिलाफत बोलत हरे टिकुलिया के माई के ओकरे भौजी के? का जानी दादा। मने हाँ, काटी कूटी था हमरे लोग साथे, इनके लोग का मूड़ पिरात है। अरे वो काहे बहिनी, मने बताओ दादा, गाँव गढ़ी खुआ, और अपन उन्हीं लोग काहे नहीं कि बोलाई लेल करो। जब काहे नहीं तो जावा जात है। और का कहूँ अपने मन से थोड़ा ना, कहे ही कहू बाजी कि जब जाते हो तो बुलाई लियो। अरे तो आज घरिया नाहीं ना आई, तीन रोज से नाहीं देखा थी तो अपने तो छुछुआत जाती हूँ। एक रोज कबो कह दिहे हुई है कि बुलाई लिया करो तो तोहरे लोग रोजे ती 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 चली जाली बुलावे। अच्छा छोड़ो ये कुल बात, जाए तो हमरे लोगन के घर तक जाबे कर। हाँ और का दादा, कि ओकर महतारी तबियत खराब हो टिकुलिया के, और टिकुलियो नाहीं देखाती, का जानी नाते बाते हम गई कि वही तबियत खराब है। हाँ, और ना टिकुलिया भौजइये देखाती, के जाने नैहरे चली गई हो। तो कम से कम इतना जाने सुने के चाही कि का भा है। अरे जानत ही भौजी लोग, एक रोज टिकुलिया के बप्पा कहत रहे ना कि बड़की जीजी ललका दखिनहा हमार घरे बिगाड़ देत ही, हमार पतोह लड़त नाहीं रही, लड़े लाग। कहत रहे कि का बोला घास काटे जाएनी, हमरे पतोह वहीं भरई। और ये कहे दियो बुढ़वा बड़ा टुनकी है, ऐसे कई बाजी कई जनी सुनी भाई, उनके कहे का हुआ था, उनके लोग कहा थी कि बहनी बुला लिया करो, कहा था तो कहे दियो। अरे दादा, मोटकी भौजैया और नाहीं सुने वाली हुआ। अच्छा तो कहाँ गए हो तोहरे लोग? अब कैसे यह साइत गोल बना बनाए निकरती हो कहानी कहाँ? अरे दादा, हम गए रहन अपन बार स्ट्रेट करावे, भिनहवे निकरन है। तो जनते हो ब्यूटी पार्लर में कितना भीड़ रहत है। हाँ, तो खोलले रहो तो जनते है, भीड़िया तो होता है। हम तो चली गए रहन, का बोला, हमार पेटवा कले से झरत नाहीं है, कलिए से। तो चली गए रहन सुई लगावे, दवाई से थमते नाहीं रहा। और जैसे एक सुइया लगाई, तैसे पेटवा बन्हा है। बड़ा बढ़िया डांगडर है। अरे तो कोनो नवा खोले है का दादा, ई मेरे कहा तू बड़ा बढ़िया डांगडर है। नाहीं है पुरनका है। हाँ तो यस कहो। अब हे चिरकहवा, तोर मेहरारू वही चौराहा पर दुइ ठो ब्लाउज दिहे ही सिए का, ओका ते जे दाईं जाले ते दाईं ओकर ब्लाउज भुलाए जाते ना, जाओ घर अब पूजी आज। हाँ दादा, हम होस कहती रही कि दुई दुई दाईं जुगुर छल्ला बुआ कहीं ले ले गए, का बोले हमार ब्लाउज नाहीं लावत है। अरे तो कल यहाँ फेस वॉश अपन गए रही आने मुँह में पोते वाला, आवाज गए रही का बोले बार स्ट्रेट करावे, दुई रोज तो गई। और कौन सा चौराहा पर हम नाहीं जाए, हरदम तो जावा करी थे, ले आई। अरे दादा, हमसे कहे वो तो आन ना दी। हाँ। कहानी कहे ही, बहिनी असाइत हमार दहिनी आँख बहुत फरकत है, बड़ी करकच ही। कहूँ हमसे ना लड़ो घरा तू, तार कौनो सही ना है फरकत है, पहले मैं सुनावत ही। हाँ तो सतर्क रहो। अब हम तो अद्दे जद्दे सपना देखी था साई, सपना देखेन कि टिकुलिया के बियाह हुआ था। अरे दादा रे, फिर टिकुलिया के नाम लिही अन्नन, ई भौजैया हमार जनवा खाए लिहे लागत है। का घबराती, कौन के लोग कुछ जानत ही, कहा थी तो सुन लियो। हाँ तो है। तब भौजी। देखो जुगुर छल्ला बुआ, अपना हंसवावत ही तब भौजी, और सुनहु चाहत ही। हाँ, ऊपर से कहती टिकुलिया के नाम लेनी, एने फिर बात खुद ही नहीं रहा। वह तो। अरे तब का बहिनी, तब देखेन दादा कि टिकुलिया के बियाह में बड़ा दंगा भय। कैसन दंगा रे ललकी? अब हत्तो रे के जीजी, तू तो ऐसन बोली जान पता सही सही। अरे सपनवा में का भय सपनवा में? लियो, अब ये हुंकारी भरे लागी। हाँ। अरे यह दंगमा भय कि मार होई गा, लाठी चली हुआ, और वहां से पुलिस गाड़ी भरी भरी आइन। अरे मोरी मैया, कहूँ ऐसा ना हो टिकुलिया के ब्याह में सही पुलिस आवे। तब ललका जिज्जी? अरे तब का, तो अपने गौवा भर का भरी भरी कुल पुलिस वाले लइ जात हैं, जेली महिया डार देत हैं। अरे ददाई, ये ललकी भौजैया जो सपना देख ली, जेकर कुल सपना सही हो जात है। कहूँ ऐसा ना हो रहा है, हमन बयान दिए है तो हमन के तीनों जेल हो जाए। चाहे बुआ, तो चुप रहो, तो जना मान हो जावे। हाँ, तोसे ढेर उनके लोग बुझाई हैं, ये बुझ जाई हैं। ऐसन कोनो मेर बोलो, उनके लोग समझ ना पावे। हाँ, कि हमरे लोग डेराइत है। अच्छा, तब ललका भौजी? अरे तब का, तब जेकर जेकर जेल भय, तेकर जीवन कारावास हो गए, तो फिर निकरे नहीं पावत है। अरे दादा, यही मारा बैठा है, देखो का होत है, ओकरे बियाह में कौन बजाना बाजत है। अरे तो तुही अपने नैहरे हेरे करके हुस कहो, लगाओ ओकर बियाह, अपने सखी सहेलर से कहतू नहीं। हमरे जानकारी में केहू के लड़की अब कुंवार नाई है, कुल बेहत हुए उठे। तब का ढेर परेशान ही? अरे अब गाँव गढ़ी बिटिया हुआ तो नाई नाव चर्चा करी क्यों? तब कैसे वही दिना खेतवा में से पनिया पियाए के बुढ़ऊ का लौटती रही तू, और जुगुर छल्लो बहनी रही चिरका है रहे, तो टिकुलिया अपने बाप का पानी पियावे जात रही तो भेटा बतुआए लाग रही। गाँव गढ़ी के रही तब ना, मैं का कर बोले जाती कोई जनी। और वही दिन से दादा देखे नाई टिकुलिया। मने वही दिन तो बलुक देखबो किहन है, ओकरे बाद से भी नहीं नाई देखाए परी। अरे होई घर ही कहूँ पेट वेट पिरात होई, परी होई और का। हाँ, यही मारा तो कहा गया, चलो हाल चाल जान लिया जाए। जइहो काटे के जनी तो जइहो ना, हमरे तीन जनी तो हइये है, अपन बतुआ बतुआ काटी डारब घास। लेकिन भौजी लोग एक बात है, दुनिया बदल गई लेकिन तोहरे लोग नाय बदलबू। कम से कम नवा जमाना है, अब तो बदल, ई गल्ली गल्ली घास वास काटे का आदत छोड़ दियो। ओ देखो तो चार ठो चौवा चांगर है, कहाँ बाहर देखो जुगुर छल्ला बहनी, मैं खोल दी भाग जा कुल का। अरे नहीं, तब वो सही बात है, बेच बिकिन दिया, वही पैसवा का मोल खाओ मौज से। हाँ, जौन मौज घोड़ा दूधवा दिए थी गाढ़े रहा था, चाहे जौन दादा दही सही भय घी भय कुल मा सवादा सवाद मिलत है, यहाँ चली बनाई पानी अस दूध। हाँ, अब घी मिला तो हमार डालडा मिलावटी। एक खोज जो केहू के यहाँ दही मांगे चली जाता जैसे सिरका दे दी है। इतना है खट्टा। बुजुर्ग लोग के दहिया जमाव ढंग ना रहत, मार पकड़ सिरका कई देंगे। इससे नीक है दादा अपने घर का। तब जाओ हो बहिनी, जो छल्ला नाई बहे कहबो भौजी लोग रही, हम रोक ली इतने देर तक। और हे दतुला ननदियो, तहार पेटवा ठिकाए गए होई, तो सुनो, वही पिछवरवा से बाकला तूरी लिहो आधा किलो ले, और वही लहक करहिया बढ़िया तरकारी बना डारियो जानू। हाँ कि जने हमरे लोग का आए के पिसान सान के रोटी बनावे के रहे, चाउर छोड़े के रहे। अरे ददाई, कल से इतना भय, इतना भय, हमरे दौरी दौरी, हमरे तांवरी आवत है, तोहरे लोग कौन नियर का भौजाई हो? हमार देह काबू में नाई है। हाँ, करे, अब जाती टिकुलिया की, हाँ, वैसे टेंशन लइके आई है, चली कान कोने खुशी हम खाना बनाई। अच्छा चुप रहो, ढेर हेरिया मुँह ना करो। अरे तो भौजी लोग तोहरही लोग कोनो आसान चीज बनाए लिहो, कोनो जरूरी है कि आज बाकलक तरकारी वरकारी बनावे लागो? अरे इनका बोला उर्दे खिचड़ी पातर का बना डारा, आलू सीन लिया चोखा, कुल से आसान चीज रही, आ कई लिहो। हमरे पेटो के लिए तनी नीको रही। और तहार पेटवा चाहे खराब रहे चाहे ना खराब रहे, तू सुभायो नीक रहे तू तबो तू रोज खिचड़िया खावा चाहे। और का इनका फेवरेट हुआ, रोज खिचड़ी खावा चाहे। हाँ, चोखा लइके। आज तो मने जानो पेट खराब है तब मने कहा थी। अरे हम खड़ी ना हो पाई थे, सुइया लगवा का है। तब जाती हूँ ना लेटो बैठो, हड़ताल तो कई दिहु कि नहीं बनाई। अरे दादा टिकुलियो के हुक नंदी हुए, मने बेचारी घास काटे जाई, अब दतुला ननदी तुहे जो कह दे कि बहनी जाओ आज घसिया काट ला तो तू हो नहीं सुनती। अरे दादा इनके लोग के जबानी टिकुलिया कितना आवत ही, रही रही हंसवा दिया थी। अच्छा गाँव में औरो बहिन बिटिया ही, तोहरे लोग टिकुलिया टिकुलिया भजत ही। हाँ पकड़ी, जैसे तोहरे लोग व्यवहार बनाइबू ना, तैसे इतना व्यवहार बना लेबू, इतना व्यवहार बना लेबू कि ढेर मिठाई में केवे पड़ जाता कहियो। अब ऐसा टिकुली के यहाँ से व्यवहार एकदम चरम पर है। कवना टिकुलिया के यहाँ से व्यवहार रहा? अरे ना, ऐसे इतने कुछ ज्यादा है। अच्छा हे बड़की माई, ऐसन करू ना कि 100 रुपया धरे होस ना, तो दे दे जाई, हम ब्लाउज ले आई अपने मेहररुआ का। और जुगुर छल्ला बुआ तू उतरी जाओ, और तू दतुला बुआ चली जाओ। जाई ले, ये नहीं करके चली घर ही नहीं लाई दी। हमरे बाबू ना आई है 100 रुपया, 40 रुपया ब्लाउज में धरे है, वह ले ले। हे मझिलकी काकी, छटकी काकी, तहीं दे दे जो धरे होस। अच्छा बाबू, हम घास वास काटे जाई थे तो ना ब्लाउज में रुपया पैसा धरी। अब हम हूँ। हे चिरको, ऐसन करना ना हुए, ये बड़की भौजी जो 40 रुपया देती है, लेके चला जा, बोहनी करवा दे, लेके चला ब्लाउजिया। कह दे और पूरा पैसा बाद में दिया। जुगुर छल्ला का बाजार करावाना, उनसे ना 1 रुपया मांग पावत है। हाँ, सेठे महाजन हुआ तब वो बड़ी पैसा वाली है, ना ही मांग पावत, सही बात है। डाइनियो लोग घुसुक तो नहीं, सोची थे घुसुक जा, कैसे जान में जान आवे, वैसे मरत ही देखो कौन आफत लेके आवत ही जात ही, टिकुली खाल चल जाना है। ला रे ला बड़की माई ला, 40 रुपया बदला, लाओ देखी दे कि नहीं दे जाई तो वहां तक। अरे तो बकैया जुगुर छल्ला बहनी से लाई लियो। हाँ, वहीं से लाई लियो। और का तो धर ले हमारे पैसा। अरे ये दतुला गए रही दवाइयाँ ना, और खाली 30-40 रुपया लेके गए रही और 500 का सुइया लगवा दिया इनके, पूछ लो चाहे। हाँ। ऊ कमन दादा सुई रहा जौन 500 का लाग गई से का? मने कलिए से दौड़ दौड़ इतना हमरे हुआ था, और तोने कहा तू कौन सुई हुआ जौन 500 का गैस का, गैस का पकड़े रहा, पेट खराब रहा। तो पेटवे खराब के कौन इतना महंग सुई आवेला? हमहू पहली बाजी सुनन, 100 रुपया 150 में ऐसे रहा था। हाँ, हाँ, हलवा हुआ। टाइम पर तो जैसे तरकारी उरकारी होगी खरीदे जा तो कम कराई लो। अच्छा ना रे चिरकवा, 500 का सुई लाग है हमरे। भौजी जी बड़ी होशियार हैं, सोचती हैं जो छल्लस मांग ले बचिया। बेचारा चिरकवा कुछ बोलते ना है। अच्छा हे बड़की माई, बड़ा ड्रामा हो गया, हमें तोर 40 रुपया चाहबे नहीं करी। जा अपने राही जहाँ जात रहे, जात है घरे, हमार मेहरारू है, मना दला ये। हाँ तो ठीक है बाबू, चल रे ललकी दखिनहिया। हाँ चलो, नहीं तो देर हुई हमरे लोग। हाँ दादा घरे आए कभी भंडारा हो या है खाए। आला पक्का कुल मिली हाली। चलो देखा जा, चले तो चले टिकुली माई भौजी उनके, और नहीं तो अपना अपना चलो काटा जा। हाँ हाँ जीजी चलो आई हैं। डाइने, सब ये कैसो दरिछोड़ी। लेकिन एक बात है, जाति तो हैं इनके लोग, अब कुछ ना कुछ जरूर लइके अइहैं बात। ये तेरे बउरहा कुछ ना कुछ, कि मने पूरा बतिया लइके अइहैं कि टिकुलिया है ये नहीं। और कहूँ जतो बाबू, कचहरी तक इनके लोग गए तो भेद खुल जाई। काहे से कि जेकर बहिन बिटिया भागई नी, ते पहिले जिला प जा कचहरी जरूर पता करत है कि कहूँ कोर्ट मैरिज वैरिज के तो नाहीं चली गए। ये तो है, ये है। हाँ, अब आज हमरे लोग गायब भएन, अब आज इनके लोग देख हुई। अब बाद में कचहरी में जो गए कुल थाह लगाओ, तो ये हुई कि तीन गवाही रहे। अरे, अब तो शक के सुई कांटा भिड़ गवा गए। अरे, का बताई हम, तोहरे लोग का तो तोहरे ही लोग तक है, हमरे तो तू मेहरारू ही मार जनवे खाई। अरे, शायद अपने मेहरारू से तो बहुत मीठ मीठ बोल ना, फुसलाए फुसलाए। बोलही के परी। हाँ, तो है।